कहाँ गए रही इतना ठंडिया में सबेरे सबेरे? अरे काव काकी, कहाँ जाबे? कौनी ओर जाब मने सबेरे सबेरे घूमे? तुहे नहीं पता बाटे? ऐसन ऐसन बात पूछत हो ना काकी कि का बतावा, राम जाने बताई थे, देहिया हिया खुनवा जर जात है एकदम से। हाँ? अरे हम्मे का पता बहिनी कि तू कहाँ गए बाटी, कौनी ओर गए बाटी? हमें सपना थोड़ी आए रहा कि हाँ लड़का यही जगह पे गए बाटी। अच्छा चलो छोड़ो लड़का उ कुल बात, ये का बताओ, तोहरे नैहरवा तो बियाह पड़ा बाटे, तो का है? सुने रहन कि तू जाए वाए वाली बाटी अपने नैहरे, कब जाबू? हाँ काकी, जाए के तो रहा, लेकिन काव बताए तुमसे, भैया हमरे दिनों रात यहरे वहर दौड़त रहत हैं, उन्हें काम से छुट्टिए नहीं मिलत है, तो काव कही केउ लेके जाए वाला नहीं है। अब भैया हमरे फुर्सत पावे तबे अइहैं। अरे तो लड़का तोहार जात तो ज्यादा जरूरी रहा, घर के बिटिया हो तू, जाती तो तू अपने अम्मा का हाथ बटाए लेती, मने बताओ अकेले परेशान होई हुए, लेकिन तू काव कहे तुम्हें अब। हाँ? हाँ काकी, बतिया तोहरो तो सही बाटे। काव कही, अम्मा हमरे अकेले परेशान हो जात ही काम करत करत। अब भैया हमरे कहे बाटे कि आज अब्बे आइत बाटे, बच्ची तैयार रहे, अब चलित बाटे खेते में से, घरे जाए का तैयार वैयार होबे आपन। अब अइहैं भैया हमरे, तो आज चली जाबे, का करी। लेकिन लड़का, इहो जाने रहो, तोहरे बूढ़ा मिली रही कल्हिया हम्मे, कहत रही कि गन्ना क पर्ची आइ गया बाटे चटकीला, काव कही, लड़की के नैहरवा बियाहो पड़ा बाटे, कुल बड़ा समस्या बाटे। तो हम कहन कि का भा, तब बियाह में ओका जाए नाहीं देबू का? तो कहीं कैसे जाए देबे अब? देखते बाटी पर्ची आइ गया बाटे गन्ना कहिया, गन्ना कटे छिल जाए कि वो बियाह देखिहैं। अरे ऐसा कैसे नाहीं जाए दिहे काकी, ऐसा कैसे नाहीं जाए दिहे? मने बताओ ई मोटका जीजी के नैहरे बियाह पड़े तो 10 दिन पहले जाए का बैठा थी, अब बूढ़ा के हमरे कौनो काम काज पड़िया नैहरे ही तो 10 दिन पहले जाए के बैठा थी। अब आज हमरे नैहरवा बियाह पड़ा बाटे तो हम जाबे ना करी? ई कहाँ कहिया इंसाफ होया, का बताओ? अब्बे चलित है, ना केहू से ना कुछ कहब और ना केहू से कुछ बोलब, चुप्पे मार तैयार होबे। और भैया हमरे अइहैं, चुप्पे मार चल देबे, चाहे घर बवाल ठने और चाहे करकट, चाहे झगड़ा, जौन मर्जी कहे तवन होए, हम्मे वैसे नाहीं लिए दिए के बाटे। अरे गन्ना के पर्ची आए बाटे तो गन्नवा हम थोड़ी जाबे छिले, मजूर लगाए बाटे चार चार ठौरी, मजूरवे का करिहैं? मने बताओ ई हमसे इतना जलन बूढ़ा कहिया, हम जानत रहन कि बियाहवा ठना बा नैहरवा हमरे ना, जब जाए के होई तो करकट ठनिहैं जरूर, कौनो न कौनो बहाना लइके। अरे हमहू जानी थे बच्ची, हमहू जानी थे लड़का, तुमसे काहे इतना जलत ही देख कहिया। मने बताओ मोटकी कहिया, ना तो काम करे उतना और ना कुछ, खाली खाली दिन भर खाना पीना खाए खटिया कर तू रही, और तू इतना काम काज करत हो, लेकिन तबो तुम्हें देख कहिया ई, वो हमेशा मुँह फुलाए रहत ही। काव कही काकी, हमार करम किस्मत फूट रहा कि हमरे माई दादा लाए कहिया ऐसन घरे हमें बियाह दिहिन बाटे, ना तनिको इज्जत, ना कुछो, ना कुछो, चाहे काम करत करत मर जाओ, लेकिन तनिको केहू के फर्क नाहीं पड़त है। अरे ए लड़का, मानियो ना बच्ची, तुहू ना मानियो। मने बताओ, सब जात ही अपने नैहरे, 10-10 दिन बैठी रहत ही, डेरा डार डार, और तोरे नैहरवा बियाह पड़ा बाटे, तो तै जावे ना कर। ई कहाँ कहिया इंसाफ होत है? तहू जाए माने ना, बुला ले अपने भैया का फोन कइके, और तैयार होइके बैठ, देख के रोकत है। अरे उहे करब काकी, उहे करब, जाइत बा, जाइत बा, तुरंते तैयार होब। हमरे भैया कहे है बच्ची 1 घंटा में पहुँच जाबे। अब्बे 1 घंटा में यहाँ मोटरसाइकिल लाइके पहुँचिहैं और बैठब दन दनी निकर देबे। देखब के रोकी हम्मे। आज अगर जो रोकिन केउ ना तो कपार फोड़ देब, कपार सबका, इहो जान लिए सब। तो भैया बाबू बहिनी, वीडियो अच्छा लगे ना तो कमेंट करके बताओ, चैनल का सब्सक्राइब कर दियो। आपके प्यार और सपोर्ट का जरूरत है हमें बहुत ज्यादा। और केकरे घरे ई इमरउआ होत है, इहो कमेंट करके बतावा जाई। बन्नो ओढ़े चुनरिया लाल, रूप बड़ा प्यारा लगे। बन्नो ओढ़े चुनरिया लाल, रूप बड़ा प्यारा लगे। बन्नो के माथे पे बिदिया चमके, चम चम चमके हो बिदिया चमके, ओकरे मांगा में सिंदूर लाल, रूप बड़ा प्यारा लगे। हरे मांगो में सिंदूर लाल, रूप बड़ा प्यारा लगे। अरे ए मोटका, सबेरवा सबेरे तू बर्तन माजे बैठ गए बाटिउ, और लड़की के कौनो अता पता नाई बा, कौनी ओर गए बा, कहाँ गए बाटे। इतना ठंडी होत बा, हमार हिम्मत नाई होत बाटे कि गौवा महिया जाए के हम जनाई देई। गन्ना का पर्ची अलगे आए बाटे। अरे जनाई देती तो चार ठो छलुआ आ जाते, अपन गन्नवा थोड़ बहुत और छिल उठते। अब मजूर कितना कटिहैं, कितना छिलिहैं, मजूर के भरोसे बैठ जाई ना मोटिका, तो गन्नवा का पर्चिया हो जाई हायल और गन्नवा पड़े पड़े खेतों में जाई झुराए। अरे तो अम्मा का करी, अब हमहू तो घर कमवा करे के बाटे। लड़कने पड़कने जनते हो स्कूले जात हो, उनहू खाना पीना बनाए के दिए के रही। अब्बे लेट हो जाई हम जाब जनावे तो। अरे गे होई बाहर भीतर आपन, अब्बे आई जाई, काहे केतना परेशान होत बाटिउ? अबहीं दुनिया भर के सीत परा होई, देखते बाटिउ गन्ना महिया ठंडी होत है। अरे हाँ, हाँ भौजी नहीं के, भाई पटीदार के सबके गन्ना के पर्ची आहे, सब अपने खेते में पहुँच गए हंसिया गड़ासा लइके। और हियाँ हमरे घरे हम देखित बाटे, पता लागत है कि हियाँ ठंडी होत है, सीत पड़ा है, एका देख जात बाटे। ओए आई गई देखो, पूछ लियो कहाँ गए रही, तू ही पूछ लियो, हम का पूछे जाई, आई गई देखो है। अरे का भरे ललकी, बा तोका, काहे 12 बजा बाटे तोरे मुँह पर, 75 एकड़ कहिया मुँह बनाए बाटे एकदम से ते। अरे गन्ना क पर्ची आए बाटे, जाए गाँव में जनाई देती कि हमरे गन्ना क पर्ची आए, चल के छिलुल लेती। चार छह गले रहू जगह छिल जाते, तो तू कहाँ सबेरे सबेरे गायब होई गए रहू? अरे का अम्मा, अब सबेरे सबेरे बाहर भीतर अगर उठ के जाओ तो तुमसे पूछ के जाए पड़ी कहाँ जाइत कहाँ नाहीं जाइत बाटे। अरे मोटकी, का बा एका? एकरे मुँह काहे 12 बजा बाटे? और तनिका भर बोलिस ओकरे बाद भाग गए घरा महिया। का बात बा? कुछ जानत वानत है? अरे का कही अम्मा, एकरे नैहरवा बियाह पड़ा बाटे, जनते बाटू, एकरे भतीजे के बियाह बाटे। और यही बीचे में तू कहा तू गन्ना क पर्ची आई गए बाटे, जाए कहिया तान तूरे बाटी 10 दिन से कि हाँ नैहरे जाब, नैहरे जाबे। अब गन्ना क पर्ची नाव सुनिस तो 12 बजबे करी मुँहा पे। अरे बियाह पड़ा बाटे तो का करी बताओ, अब गन्ना क पर्ची आई गए बाटे तो ओका हम रोक नाहीं सकित बाटे। अरे गन्ना कट जाई तो गहुआ जल्दी बोए होई, एका नाहीं सोचत बाटे तोहरे सब है, नाहीं तो कितना पिछड़ जाई गहुआ बोए महिया, एका नाहीं जानते हो। देखो अम्मा, मजूर धतूर लगाए है ये बाटू, खाना पीना बनाए चल के बैठे जाई खेतवा महिया, चार छह ठौरी छुलुआ आई गई हैं और अपन देखा भाला जाई, अपन छुल उठी। लेकिन तो जाए दियो का, काफी दिन होई गए बाटे नैहरे नाई गए बाटी, चले जाए दियो। देखा हमसे तो ना होए पाई, एका जान लियो, जान पाई बाटे। तू ही जाए कहिया संभारू खेत, अगर जो गन्ना तनिको भर कम गए मिली पा, तो तू जानी तहार काम जानी, जौन बहुत मानी बनी बैठी हो, जाए दियो, जाए दियो ना, तब पता लागे वही लागे। मने ललकी घरा रहती कितना काम काज करत ही, कितना काम संभारे रहती, तू नाई देखत हियो। मर जाबू काम करत करत अकेले, का जान रखे रहो, चली गई ललकी तो, समझ पायू? देखो अम्मा, तो हमरे हिसाब से ही गलत लागत है। तू जाती नैहरवा अपने 10-10 दिन बैठी रहती हूँ, हमहू जाई थे नैहरवा अपने 10-10 दिन बैठी रही थे। और ललकी बिना कामे काजे के ना नैहरे के नाव नाई लेत जाए कहिया, तो ओकरे घरा नैहरवा बियाह पड़ा बाटे अब, तो जाए दियो, रोको ना, नाई तो उहे होई कि एक दिन कहे लायक हो जाबू, बुरी बन जाबू तुरंते। अरे का ललकी, ई कहाँ तैयार वार होई के चल दिहे बाटे तै? ना केहू से बताए, ना कुछु, ना कुछु, एकदम से ना अपने मन से तैयार होई के ई कहाँ चल दिहू बाटे तू? अरे का अम्मा, तुमसे 10 दिन से चिल्लाइत बा, नैहरवा हमरे बियाह पड़ा बाटे, छोड़वाई दियो केहू, छोड़वाई दियो केहू से, लेकिन तोहरे काने तरे ई जू नाई रेंगत बाटे। तो बताओ का करी, आज हमरे भैया आवत बाटे और बिहाने तेलवान हुए, तो जाब नाई तो का करबे हम, बताओ? देखो ललिका, हमार मना तो एको परसेंट नाई कहत रहा कि तू जाओ अपने नैहरवा, काहे से आए बाटे गन्ना क पर्ची, लेकिन मोटिका, ई मोटिका के वजह से ना आई जी, हमें तुम्हें भेजे के पड़त बाटे। लेकिन जाओ, बिहान तेलवान, परसों भत्तुआन और नरसों बियाह, जौन दिन विदाई रही ना, ओकरे दूसरे दिन चली आयो, एका जान रहो। हाँ ललिका, हमहू कहित बाटे, अपन जाओ बियाह शादी अच्छे से निपकाए कहिया, अपन जल्दी चली आयो। देखते बाटू हिरई महीना बाटे अपन, और काम काज घरहू दुनिया भर के बाटे, जाओ चली जाओ अपन, नीके नीके अपन बियाह शादी निपकाए के चली आओ। जाओ, पेटिया महिया पैसा रखा बाटे, जौन तुम्हें खर्चा बर्चा जरूरत पड़े, अपन निकाल लियो, बताए दो हमसे कितना निकाली बाटे। जान पायो है, जाओ, नीके नीके अपन बियाह शादी निपटाए कहिया अपन चली आए समय से। हरे राम दादा रे दादा, काव काव सोचे रहन हम कि अम्मा से आज हमरे झगड़ा होई, आज हमरे बवाल करिहे अम्मा, हमरे जाए वाए नाई दिहे हम्मे, लेकिन तो नहके महिया दुनिया भर के बात हम सोचन चटकिलवा के कहे पहिया, काव कहे दादा। अरे ललिका, तू चटकिलवा के बाती पे ना जायू, जान पायू है? कलिया हमहू के भड़कावत रहियू, मिली रहन वसे हम, कि पतोहिया तहार नैहरे जात बे, गन्ना क पर्ची वर्ची आए बाटे, कैसे छोलबू, कैसे काव करबू। वही के बाती महिया आए के तो हमार मुड़वा बदल गया रहा, लेकिन तो आज मोटका हमार आँख खोल दी बाटे। जाओ, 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 मजूर धतूर लाग रही है, हमें सब कराई लेबे, गन्ना एक टाली तो बाटे। जाओ, जाओ, तू अपन बलाई ले भैया के अपने, जाओ। मने बताओ दादा, आज हमार एकदम से तो मुड़वे वास के देरी, ब्रेने वास। कि बताओ, तोहरे बूढ़ा यह मेर कहीं, तोहरे बूढ़ा वह मेर कहीं, मोटका जिज्जी यह मेर कहीं, लेकिन हमरे बारे में कितना नीक नीक सोचत हो तोहरे सब है, काव कहे। हे रामो राम, आज के बाद ही पटीदारिया और केहू के बात ना भरोसा करो अपने घर वालन के छोड़ के सिवाय। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा कमेंट करके जरूर बतावा दियो। चैनल के सब्सक्राइब करे ना भूला जाए, साइड में जौन बेल आइकन घंटी हुई वो प्रेस कर ले जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।